देखा, 10 बज गा, 10:12। अबहिन तक सोवत हैं, ये सब मंदिर के घंटा उंटा बजा के सब चला आवत हैं। अबे नहायो न होइहैं। उठा हो। देखा ता, इतना दिन निखरि गा है। तू अबहिन सोवते है, 11-12 बजे 10। ना सुनाता है। उठबा यार। कैसा आदमी है यार? का हो? यार, बड़ा दिन निकरि गा का? दिन निकरि गा का? कहे रहा दर्शन करे का, तू गवा टाइम ये बीत गा। कि तो अबहिन चले खोज चला। हम यार आज सोए हैं, कल्हिए। अब तोहका पतो ना है ना, कल्हिया बराती में से लौट के आया साथे, और पता ही ना चली तोहका। हाँ यार, बहुत लेकिन जड़ात है यार, तू चुप रहा यार, जल्दी रुका। नहाया वहाया तो ना है भाई? अरे अबे हम कहाँ नहाए? अरे यार, तो ठीक है, बहुत जड़ात है। हाँ यार। इतना ना जड़ात है, ई सब अरे यार, कम्मर सम्मर ला दे यहाँ। चुप रहते। चले, कहाँ चली? पहले नहाबा तो चलबा, कैसे न चला चलबा मंदिरे दर्शन करे? अब हमहू ना नहाए, हमहू नहाबे सब। चुप रहा यार, हम नहाए रहे आज 19 दिन, तब ना नहाए। 19 दिन? और का, आज 20वाँ दिन होए तो फिर नहावे 21वें दिन फिर। अरे भैया, तू तो बड़ा गंधात हा, लेकिन यार कतो जात रहत है, महकत रहत है। अरे तो सेंट वेंट मारी थे तोहरे खान। अच्छा, हम ही नहीं यार बेवकूफ रही थे, हम तो ऐसे नहाई तो रोज ऐसे चल ली थे, हम महकबे ना करी। चला अच्छा, चली नहाई फिर देख। चला फिर आवा देखा। लेकिन यार पानी वानी छिड़क ली तो न चले? हाँ चला छिड़किन ला, वही ठीक रही। चला यार, बहुत है आवा। जड़ात। बहुत जड़ात है यार, नहाब वहाब ना हम। यह बात अगाड़ा। ना है यार, हम ना। ए, कहाँ भागत है यार? चला साथे में डुब्बी लगावा। चला। अरे यार, बहुत जड़ात है। पहले कम्मर उम्मर उतारा, चला हमें डुब्बी लगावा। ना है यार, ना है यार। अरे ऐसे कैसे यार? अरे यार। हमहू डुब्बी लगाऊ। बहुत जड़ात है यार। चला डुब्बी लगावा हेमंत। अरे पनिया देखी गरम है। ए, छौंक उठा यार। ये तो स्वाद वाद ना आवता है। का सासे? ये सब्जी थोड़ा है, देखा कितना ठंडा है। यार बताओ तई तो फिर का करे मारता है? हम नहाब वहाब ना भाई। अरे कैसे ना नहाबा? नहा तू। हम कम्मर एक पकड़े, ये उतारा। अरे यार, पानी कैसे कैसे बांधे रहते हैं? का चला अब नहा। अच्छा, रुका, डुब्बी मारा। रुका, हम छिड़क के नहा दिन जा। तू जाने ये ना हम जाना, तू जान बा बस। हमहू है कैली। हाँ यार, चला रुका। दोनों जने कैले कम्मर उतारा। हमारे ऊपर मारा। बस भैया, बस जल्दी करा, लेकर ओढ़ा फिर यार, जड़ात है तो तुम्हें। हमहू दे देबे का? हाँ यार, ले लो, ले लो, जल्दी चला, जल्दी। कहीं चली? ऊपर आ के? खेतवा कहीं चला जाए। चला। अरे यार, ई तो खेतहरिया कीन चलता है, बड़ी झंझट यह है। और जड़ातो है इतना। अरे यार। तू तो ओढ़े यार कम्मर सम्मर, हियाँ हमें खाली ये सब इससे काम। हमें झटका लाग है बिजली वाला। नहीं, बिजली बन जावा तू, ऐसे ऐसे झटकबा। ले, ये अपन कमर ही कमर ले यार, बहुत जड़ात है लेकिन। ले का तो पकड़ा, ले। हम ऐसे चलब। अब जब गिर गए, गर्मी छटिक गए, तो का कहते आई के हमका सब पकड़ाए देही। ई का लाग है? ई बिजली के झटका लाग है। का होत है ऐसे? ऐसे छुअत पता दे, ऐसे ऐसे हिलबा। यार, मारी। यार, पानी पूरा हिला दिहिस। और का, आंगे आंगे हिलाइस कि नहीं? यार, ये का हम ना छुअब, तू ही छुआ। ले, हमरो मरवैया है, ऐसे ऐसे। देखा, कुछ ना हो, देख ले। छुअब उअब ना, हमहू ऐसे ऐसे ना हिलब। हाँ। चला फिर आओ चली। हाँ, चूतिया ना है ना हमहू। चला। चला यार, थक गए। अभी मंदिर वंदिर कितनी दूर है, हम जाब अब ना, जा। एक बात बताई भैया। हम ना जाब, जा। अरे राम, थक गए। यार, तू इतना थक गया यार, एक ही दिमाग में कुछ आवत है। का भाई आवता? शंकर भगवान, भगवान तो कुलीन रहत हैं। हाँ यार। एका सोचबे ना भवागा। सही कहा था। हाँ। का चला, करा जाए यार? यह है भाई, यह भगवान। यहीं का तो चला यहीं मानता वानता मान लीन जाए, लौट चला जाए घरे। जे पूछे तो का काबक दर्शन करेगा ही तो? कुछ ना कह देब कि दर्शन करे है, प्रसाद वरसाद मांगे तो कह दा, हाँ। कदा वहीं बांट देहे, बस। हाँ, एकदम सही कहा, कह दा, दान कह देहे। बस। हाँ। चला, हम मानता मानते। ऐसे बढ़िया दिन ना मिले। ए बांस माई, ये मर जाए, हम तोहरे 5 किलो लड्डू बांटब। क्या मानता है यार? मानता मानत ही। हम मर जाए यार, तोरे साथे रहबे, ऐसे करबा यार? तो यार, फिर ठंडी में परेशान करबा। ए बांस महारानी, ये खुद मर जाए। हाँ, ये हम माने ही, तू ना माना, मानता। अरे तू मांग सकत है, हमें भगवान ना दे सकते? तू ना माना, तू माना ना, हम माने ही, तो पूछत के माने। बांस महारानी, हम इनसे पाँच गुना लड्डू ज्यादा चढ़ाउब तोसे, हमारे माने रही। चला फिर चला, अब ना माना मानता, कहू मानता ना मानता। चला। बहुत दिमाग लगावत है, हमार बांस महारानी पूर करू इनके, पूर मर जाइए तो हम लड्डू आउब चढ़ावे। चला। आधा खा लेबे हम से। हे, ये बांस महारानी केवल हमार पूर हुए बस, और केहू के ना। हम 10 किलो लड्डू चढ़ाउब। हाँ, ये कौन बा? रुका यार, तू कहाँ गायब होइ गया रहा? पहले ही बताओ। ना गए रहे, यहीं तो गए रहे, आई गए तो पेशाब करे गए रहे। अच्छा यार, हमें इतना जड़ात है, कंफ्यूज रही थी। ठंडियो परत है समय साली। आ गए त्रिभुवन रे। पता है, शायद बड़ा मानता उनता मानता है। हाँ। हाँ। किधर मानता, मानता? पता नहीं। ए, देखा, यहाँ आओ। का भाई, का हाल है? नमस्कार। नमस्कार। कहाँ रहा? नमस्कार भैया। हम तो रहे तो हम तो कुड़वार में। कहो बता, तुहें ठंडी ना लागत? नहीं, ठंडी तो नहीं लागत ये है। आ, देखत है, कब्बे से मारा मुंह से ए, गदहा है न सबे, 12-12 बजे सोवत है, देखत है इतना तेज घाम चढ़ा है। हम देखा कुछ ना पहने हमारे। ए, मर्द है। और का? झूठ बोलता है। हाँ। सब चीज ये ले रहे हैं, पहिने ओढ़े, ई का कहत हैं, का भुलाए गए ने का? मुफरल। मुफरल। ये का सब लपेटे वपेटे रहे हैं। पकड़ा सब। गए रहे मंदिर दर्शन करे। अच्छा, अच्छा, दर्शन करे गए रहे हैं। चला, प्रसादो, प्रसादो दे दे। तो प्रसादो प्रसादो तो यार वहीं बांट दे हम सब। अरे, घरे भी तो प्रसाद ले जाए के चाही कुछ। यार, हमें लेकिन पता ना रहा, घरे ले जावा जात है। तब का बहुत पुण्य मिला था घरे ले जाके। घरा ना, पुण्य मिला था सबसे ज्यादा बांटे में, जे मिले राह में ओका दे दे। अरे, तिलक विलक ना लगाया। हाँ। तिलक बियाह ना भवा हमार। अच्छा, बियाह भए के बाद तिलक लगाई जात है। और का? ए, दर्शने आदमी जात है, हुआं तिलक लगावत है, चंदन जेका कहत है। अच्छा, इहो लागत हुआं? चंदनवा यार, ना लगाएन, भुलाए गए। चंदनवा ना लगाए, उ सब करते हैं, हम कहे लगाओ ना। आओ, चला, आओ, चली। आओ, चला भाई, तू सबे। हम कहें सदिया होए, बदिए चंदन लगाओ। ना लाए, खोआ इतना कि चली खोआ जी दोस्त यार का।